दशरथ के लाल कहिलाया, नजर सबही से मिलाया। दशरथ के लाल कहिलाया, नजर सबही से मिलाया। तब तो केहा हम जनकपुर ना जाबै, तब तो केहा हम जनकपुर ना जाबै। सीता बियही घर लाया, नजर सबही से मिलाया। सीता बियही घर लाया, नजर सबही से मिलाया। दशरथ के लाल कहिलाया, नजर सबही से मिलाया। दशरथ के लाल कहिलाया, नजर सबही से मिलाया। तब तो केहा हम किष्किंधा ना जाबै, तब तो केहा हम किष्किंधा ना जाबै। सुग्रीव से प्यार बढ़ाया, नजर सबही से मिलाया। सुग्रीव से प्यार बढ़ाया, नजर सबही से मिलाया। हे राम, आवत आवत गर्मी के मारा जान चली जात ब्या। ला, लाए देहे बूढ़ा, इतनी जोन्हरी लइके आए। अरे जवन घाम बाय बूढ़ा, जवन घाम कि खेतवा में ताकि नाय जात बा। अरे दुलहिन, घमवा तो बटबै किहा, लेकिन एतनौ तेज नाय बा कि एकदम हाल गऊ आवत आवत। अबहिन ते आवत ही हईन, अब कैसे कही कि एका चला भूजा। अब का करी बहिनी, आवत हीन हमरे चंपवा बसंतिया। ऐ दोनों मिली कहे रहिन कि माई हो भुट्टा उट्टा खेते में से लाइके भुजवाई दो। अब कैसे हम कही एन्नेन से भूजै के, अब एक्को मिली न सुनिहे। लेकिन हमहू ऐसन तैसन नाय है, अब देखा कैसे जुआड़ लगाइत है, अब पूरा भुट्टा भुजवाए डारब। ए छोटका, ए पानी लावा बहिनी एक गिलासी। ल्या जिज्जी पी ल्या। आ कहाँ गए रहू है, इतना जोर से पियासी होई गऊ? अरे ए छोटका, एने ई बूढ़ा कहिन कि जा भुट्टा तोड़ि लावा, भुट्टा चबाए के मन कहत बाटे। उहे चली गए बहिनी खेतवा में भुट्टा लावे। जानत हू कि खेतवा में इतना दूरे बा बहिनी, जवन चेर्री अस घाम तड़कत बा। अरे राम, आवत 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 जियरा जैसे बेहाल होई गया। का कहत रहू जिज्जी? हे बहिनी, बहुत जोर से पियास लाग रहा, तो वही पानी मांगत रहे। अबहिन के लाइके छोटका दिहिन बहिनी, अरे पानी पिए जैसे लाग कि अबहिन के जान बची। अरे हम दुगरवा रहे हैं, हम सोचे का करे जिज्जी बलावत हैं। अरे तू कुल सुनत हू ललका जिज्जी कुल, तू जितना आपन जीव बचावत हू ना उतना हम्मे पता बाटे। अब्बे कौनो नीक चीज लाए होतिन बड़की जिज्जी बलाए होतिन तो सबसे पहिले तू सुन लेतू और दौड़ के चली अउतू। पानी मांगिन है ना, त कैसे सुनबो? आ जब जान लो कब छोटकी लइके गए, अब पानी पी भइन, तब चलू पीछे पीछे। हे बहिनी, हम्मे ऐसा ना कहा, सुने होइत का हम पनिया ना लइके आइत? अरे हम तुम्हें अच्छी तरह से जानित है, आज से ना, जब से आई तब से तहार हम चाल ढाल देखत हई। अच्छा तो हे दुलहिन हे, दोनों जनी आपस में लड़ाई न करा। कहत रहे दुलहिन कि भुट्टा बहुत जोर खाए के मन कहत बा, और यही मारे हम बड़की दुलहिन के पठाए है। तो झगड़ा न करत जा, चल के ये भुट्टा लइके जा और जल्दी से भूजत जा। आ ये बूढ़ा, दुपहरिया में केहू जाए जरे बरे हो भुट्टा भूजे? आई भूज जाए संझा के नाय सुबेरे। हाँ, दुपहरिया में केहू जरे बरे जाए? देखत ही कितना तेज आँच निकरत बा। अरे इतना आँच नाय निकरत बाटे, जा जल्दी से भूज दे जा, बहुत जोर से खाए के मन कहत बा। अरे का तहार जियरा बिहान न रहे खाए ताई, कहूँ चला जाए? भतरा काटो नहीं के, तोहरे सबके जबान बहुत चले लाग। ए का सासू अम्मा गलत कहत हैं उनके सब? ए इतना जोर देखत हो दुपहरिया चटकत ब्या, ए संझा सुबेरे भूज देइहें, कौनो जरूरी बाटे कि दुपहरिया में जाए मरे? ए बहिन खाना खाए रहू है, इतना जोर तो रोज नाय भुखाए जात रहू। हमार जवन चीज जब मन कहे तबे खाब जानू, और जवन कह दिए थे चुपाई मार के ले जाए के भूजत जा, भूज भूज लाए के दे। अब्बे भूज देब बूढ़ा, भूज देब, दुपहरिया में जाए के खाई लूहू। हाँ, हमहू कहत हई, अब्बे भूज देब, खाई लूहू। दुपहरिया में इनके आग लागी बाटे, का जानी कौन इतना जरूरी होई गया। जब कही जात बाटे संझा के भूज उठे तो नाय सुनत हैं। अच्छा तो हे मोटका, उठाए ला पूरा भुट्टा और लेके चला भूजा। सब जन ते आपन आपन जीव बचाए के भाग लेथिन, कुल काम हमरे मूड़े चुरत है आए के। लइके जात है बूढ़ा, भूजित है। हैं, अब्बे हमारे बिटिया आवत ही होइहें, आवत भरे में कहिहें, "माई भुट्टवा कहाँ बा?" इनके तीनों जने के कब से ना कहत हई। लेकिन इन्हन से बताइब ना, अगर ये अब्बे भतरा काटिन जान लेइहें ना, तो भूजे के मन रहे तो और न भुजिहें। ले जान ले, हमारे बिटिया आवत ही, अब्बे देखा। ये ललका जिज्जी, काहे बूढ़ा इतना छठियाई के हइन दोपहरवा में भुट्टवा ताई? हम्मे तो कुछ गड़बड़ लागत बा। हमहू का छोटकी, हमहू का कुछ गड़बड़े लागत बा। हम्मे तो लागत बाटे छोटकी न कि कहूँ चंपा बसंती त ना अवइया हई। अरे बहिनी, अइसन त कहियो बूढ़ा ना आज तक का जिद्दियात रही, रोजे भुट्टा आवत है। अबहिन काल्हौ खाए रहीन, सुबेरवो के ठू खाए रही, इतना तेज तो ना जिद्दियातिन। हम्मे लागत बाटे छोटकी कि आवत हईन जरूर चंपा बसंती। अरे बुढ़िया या बुढ़िया, हमसे तुहसे नाय बतावत, छुपाए रहत है। अरे तो कहाँ जिज्जी इतनी बड़ी भल है कि हम जाए के भुट्टवा भूजी देबै? हम इतनी भल नाय है जिज्जी, जितना वे सोचती हैं। हे छोटका, काहे बहिनी तोहरे सभे अपन भन्नी भद्रा उतरवावे लाग हऊ? आ चल तू बहिनी एक दू दू भुट्टा पड़े, चला भूज देई जाए बैठ के। तुहिन जिज्जी कुल हऊ, तुहिन ना अगर ना हमिया तो करे के ना पड़े। का करी छोटका, जानत हू बूढ़ा का हलिया ना, बूढ़ा ऐसे नाय है इतना आसानी से माने वाली। जवन चीज उनके मुँह से निकल गया, अगर ना पाई गई बहिनी ना, तो जान लो कितना बड़ी राड़ बोवे वाली हैं। बहिनी, बहिनी देखे रहू है, दोनों दिन में रिसियान रही है कि खाना पीना कुल बंद कराई दे रही सबके। हाँ जिज्जी, सही कहा थी, जवन हमरे मर्दा बाटेन ना, ये मर्दा, ये कमाए कमाए कुल नहीं बूढ़ा खाते में धरा थे, तो बूढ़ा घचे गच भय रहा थी। हाँ जिज्जी, हमरे सबके मर्दे जवन हैं, ये मर्दे तो कमाए कमाए उनका बनाई न देहे हैं। अगर हमरे सबके हाथ में पैसा दें जिज्जी ने, हमरे सब बूढ़ा के नचाई। का किहा जाए बहिनी, जब नाय देत हैं हम्मे तुहे, माइन के देत हैं, तो माई कहवत करही के परे। का रे, तोन्ने तीनों मिला भुजब्या कि ना भुजब्या, एका बतावा। अरे चला थई बूढ़ा, लिया तो चल थई दोनों जनी क्या। ए बूढ़ा, सुबेरा भूजा रहा है बहिनी, एक भुट्टा बा चुल्हिया के लगा, जाई लाई, उहे खाई ले, अब संझा भूजब। हाँ, एक ठो तो बाटे खाए ना, काहे ले तू दोपहरी वो मार आफत करे हो भूजा भूजा। एक ओठी हम्मे ना खाए के बा, कहि दे ना। भूजत जाती हो सिधाई से कि फिर तोरे सभे कुछ सुनवैया हो। अगर भुट्टा 1 घंटा के अंदर ना भूज के दई दहू, तो आज से देख लिहू रसोई में हम ना ताला मार देहे ना, तो कहत जाओ। जाए के लीलू, लीलू जौन हाथ फैलाए फैलाए तेन तेन दाई ले ली जात बैठ के। न झुरवाइल है तोहरे सबका ना, तो कहू का? अरे बूढ़ा, तू का झुरवाई ले तू? लेकिन जौन हमरन के मर्दे हैं, हमरन के मर्दे तो इनके दई दिए थे कुल कमाए कमाए ना, तब इतना बोली आवत है तोहरे। हाँ, तो पैदा करे है, से पखे है, तब दई दिए थे तोहनन के मर्दे। तोहनन के मर्दे ऐसे ना दई दिए थे सेतिये में। अच्छा बूढ़ा, इतना ना गुस्सा, हम चलत हई भूजित है। ए बहिनी छोटका, का करे ताई राड़ बोआवत जाती हऊ? आ चला, एक आध दू दू ठी होई, सब जनी जुट के भूज देई। एक एक भुट्टा ना भूजे भर का हई ये सब। खाई के रहे तो एक दाई ना हाथ बंद रहे। हे बहिनी, हम चलत हई और जल्दी आवत जा। हे छोटका, तब तक ले जिज्जी चाहत ही आग ओग बनइहीं, और जा पनिया लेके आवा, हम बर्तनवा माज लेई। अच्छा, हम पनिया लेके आई तो तू बर्तनवा माज लेबू। हम गए रहे कि गोबरा निकाला तब तो नाई कहो कि चला हम गोबरा भर देई, तू फेंकी आवा। हम पानी लाई ते बर्तन मजिहे, तुहिन नाई बड़ी चलाकी हो। हे बहिनी, अबहिन कलिया हमहू गए रहे गोबरा फेंके रहे है, अब आई तुहका पनिया देहे है, तू बर्तनवा माजत रहू, हम तो नाई कहे एक्कौ दाएं। तू कहा चाहे ना कहा, लेकिन हम कहब, हम देबो अब ना पानी। हे देखा, बहुत रोब ना देखाऊ हम्मे, हमहू न माजब बर्तन फर्तन, माजा चाहे परा रहा है। अच्छा, माजा चाहे ना माजा, चला बड़की जिज्जी बुलाई गई। हम तो चलते है, का तोहरी के नहीं जुलुकवावत है? लावा जिज्जी, लावा दई दा भूजी जल्दी से। हाँ बहिनी, ले जा, ले जा, जल्दी जल्दी भूज दे। हे बड़े मन फरहरे तीनों जनी जुटि परिन भूजे। अब हम जाने, कहि दे खाना न पावत जाबू ना, तब तीनों जनी आइन है। का दुलहिन, अबहिन एको नाई भूजत गयो? अरे चलत हई भूजी तो बूढ़ा, का स्प्रिंग ना होई अब? ए, कहत जात रहू ना भूजब, कैसे चली आओ? ए, का करब ना भूजब, अपन खाना बंद करवाइब? हैं, खाना तो बंद करे जात हो जैसे तंची कुछ होत है। ए बहिनी, इतना भूज उठा बाटे, बुलाई दी बूढ़ा के अपन लइके जाए। हे जिज्जी, एक ठो खाई लेई। ए, का बताई बहिनी, खाए ला कि ना खाए ला? अब पहले बूढ़ा के दई दे तू, तब खाई जात। अरे, एक ठो लई लेत है, एक ठो के लिए का होई जाए? आवा पकड़े है तहार जुल्फिया, जब देखा तब एक ठो लई ली, एक ठो लई ली, इनके पेट नहीं भरत। आ जब भूजे के कही जात रहत, कहे हम ना भूजब। अच्छा, हमार जुल्फिया छोड़ दिहु, एक ठिक लइए, कुछ ना होई जात बा। हे बहिनी, तोरे तो कम कितना दाई कही, झगड़ा ना करा, झगड़ा ना करा, लेकिन दोनों जनी मनतू ना। नहीं, अब हमहू पकड़ब जिज्जी, ये बहुत जब देखा तब बार पकड़ा थी। आज जब तक ना छोड़ी जुल्फा, तब तक छोड़ब ना। कहत हई छोड़ द्या, छोड़ द्या। ए बहिनी, का तोहने लड़किवन के नाई हरदम लगाए रहत है? कहत है जिज्जी, इनका घुघुट्टा है, कहि दे कि हमसे ना लागा करें। इनहू का कहि दे जिज्जी कि हमसे ना बोला करें। ये जुल्फाहा जब देखा तब जौन चीज बनी, पहिले इन्हीं के खाए के चाही, इन्हीं के आग निकरत है। का रे, तोहने ये दोनों काव करत है अरे? को मोटका, हीं बैठी हो, बोलू नाहीं पावती हो। ए, का करी बूढ़ा, कब से न त रोकत है दोनों जनी के। कहि दे दोनों जनी हटती हो कि नाहीं हटती हो, फिर हमरे गुस्सा ना लगवाओ। हटत है बूढ़ा, हमरे सब झगड़ा नाहीं करत है, कबड्डी खेल खेलत रहे। जब हम हार गए, तो हमें पटक दिही। बतौरे से का हम खिलाइत कबड्डी खेल रही जा।